दुआर बैठी रखाई थे, ना तो हमरी भौजी का पता और ना तो हमरी अम्मा का पता, का जानी दोनों के दोनों कहाँ निकरी गई। अब का जानी कि क्या फोन आएगा। हेलो। हाँ डार्लिंग, का हुई रहा? अरे पिंटू, तुमहू बार बार फोन करत हो, कऊ आई जाई घर में तो फिर बवाल खड़ा होई जाई, बिना मतलब का बार बार फोन ना करा करो। अरे यार, हमरी रानी मुखर्जी, हमरी रानी विक्टोरिया, तुका फोन न करी तब केका फोन करी? हमरी भुआ वाली डार्लिंग, आय, तोहिन का तो फोन करब। चला, बड़ा आया है रानी विक्टोरिया, रानी मुखर्जी कहाए वाले। अरे, तू तो हमरी खातिन रानी विक्टोरिया, रानी मुखर्जी नहीं आई हूँ, आय? और सुनाओ हो, अरे मिल लिया यार, बहुत दिना होई गई। अरे का मिल लई, घर से निकरे का मौका ही नहीं मिलता। अरे दादा दादा, ई हमारी नंदा रानी कैसे बतलाए में जुटी है वो? ई कैसे कहत कि घर से निकरे का मौका ही नहीं मिलता? अरे यार, कौनो न कौनो बहाने यार निकर के आओ, हाटे बजारे मार्केट है, हमार बहुत मिले का मन करत है। अच्छा चलो ठीक है, जौन है कि हमका कपड़ा कुछ लिए के रहे हैं, मार्केट I तो फिर हुएँ मिल लिहो। आ सुनो, कहू के लइके साथे ना आयो, पता ना चले के चाही कहू का। अरे दादा दादा, कैसे मिले के कहत? इनके शादी बियाह तय होई गवा है, और ई का आई कैसे मिले के कहत भगवान? जो इके ससुरिया वाले जान जइहें तब का होई? अरे दादा दादा, ई हमारी भौजी कहाँ से आई गई? हेलो। हैजा काटो, फोन रखो, हम काट दीना फोन उन, बहाई दीना। का बच्ची रीता, ई बताओ कैसे बतलातु रही बहिनी? अरे भौजी, कैसे बतलाइत रहे ना, अपनी सहेली से बतलाइत रहे ना, कैसे बतलाइत रहे ना। आ जानतू नहीं, पढ़ित लिखित रहे ना, हमारी अतनी सहेली हवे, अब कैका कैका नाव गिनाई तुमसे। हे बच्ची, झूठी ना बोलो, तुम्हारी सारी सहेलिन का हम जानित है, सबई घरे अउती जाती हैं। ई बताई दियो चुप्पे, कैसे मिले के प्लान बना है तोहार, हैं? नहीं तो हम सासू अम्मा से बतउबे, तोहार रिश्ता तय होइगा, बड़े मुश्किल ले मई है तो तोहार रिश्ता तय भवा है, हैं? पाँच छह लड़िका देखे के बाद तो तुमका कौनो लड़िका पसंद आवा है, लड़िका का तू पसंद आई है, हैं? ई फालतू के नौटंकी ना करे, तोहार भैया ऐसन कतना परेशान रहत है तोहरे बियाहे का लइके। का भौजी उल्टा सीधा इल्जाम लगाऊ तू? इल्जाम लगावे से पहले 100 बार सोच लीन करो कि कह के का कही थे। तब ठीक है, सोच लीना है, लेकिन कुछ गड़बड़ ना हुए के चाहिए, हम बताई दीना है। बड़े मुश्किल ले मैं पैसा जुटा के तोहार बियाह तय भवा है, और तोहार बियाह खातिर एक एक रातों दिन मेहनत मजूरी कर रहे तोहार भाई। और जो कुछ गड़बड़ होइगा तो जान लिहा फिर, ठीक है ना होई। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। बड़ी गड़बड़ होइगा, गड़बड़ होइगा। कहू से बतलाए ना पाए, हैं? हमारी 70 ठई सहेली हैं, का कहू से बतलाबे ना करी? देखा बहिनी, कैसा झूठी बोलत है। अरे, बातन से मनई अजमाई लियत कि सहेली का फोन हुआ कि सहेला का फोन हुआ। भले बहिनी पढ़े लिखे नहीं है ना, लेकिन इतना तो अंदाजा बातन में लगाइन लई थे। आ ई बहिनी आई हमका पढ़ावे। चली तो जाए जाए हम घास वास काटी लाए ना, जौन है कि जाए हम रोटी बनाओ भीतरे। हाँ, हाँ, जा तू अपन काम कराओ जाए। बियाह शादी होए वाला मरजाल की भौजाई के साथे नेरे नंगीचे चूल्हे पर बैठी जाए, तिनी कुछ सीख बुन लिए। ना, ना तो सास कहिहैं, आ ना तो ई जौन है अपने आप करिहैं। आ हम कहबै तो सबके चिढ़ लागी घर भरेन का कि भौजाई होई के हमारी बहिनी से, हमारी बिटिया से काम करौती हैं, चार दिन के मेहमान रही गए, नहीं तो चली जाए अपने ससुरे। अब का यहाँ बुदबुदातू है? हम का बुदबुदाई थे, कुछ नहीं। भैंसिया घास डार दे, फिर जाई जाए रोटी बनावे। ले बहिनी, तोहूँ घास वास खाए लिया। हम जब तक नई घर में घास पाती लउबे, मरजाल की केहू जौन है कि मशीन में यहाँ कुछ काट के चारे पैरा डार दिए। आ तोहरे रहते भाई हम काम करी, तुमका हमार भैया काहे खातिन बेह के लावा है? जवाबदारी में तो कम नहीं ना। कचरी जइहे ससुरे में तो समझ में आई, का करे का हमका ना करो। हाँ, होइहैं कचरी जाबे, तुसे हम शिकायत करे ना उबे, समझ गई भौजी? आई बड़ी हमका ज्ञान दिए, कचरी जाबे, काहे कचरी जाबे? सहूर नहीं ना, हम पागल हैं, पढ़े लिखी हैं ना। का भवा तोरे रितिया, काहे मुँह लटकाए बैठी? कुछ नहीं अम्मा, मुँह लटकाए बैठी है ना। तोहारी पतोह कहा था कि कौनो काम नहीं करती, धंधा नहीं करती, बैठी रहती दिन भर। आ तोहिन बता महतारिया, हैं? भौजाई खातिन बेह के लावा गा, हम काम करी? हैं? काहे खातिन उनका सकल आरती उतारे खातिन बेह के लावा गा? तो टेंशन न लिया बे, हम ई का बताई था। कहाँ गई है रे पतोहिया? पतोहिया रे! आए थे सासू अम्मा, चूल्हा बारे हन। तो हियाँ पहिले, हियाँ तो तोहिका हम बताई। अरे दैया, दैया, यह चंडालनिया शिकायत कर दिहिस। तो सासू अम्मा, खाना बनाई थे। तो हियाँ खाना छोड़ के आ, खाना चाहे साथ जरे और चाहे भूजे, तोहार हिम्मत कैसे परी हमरे बिटिया का यहाँ काम काढ़वइ का? तब मजा आई। अरे अम्मा, तू नहीं जानती का का कहत हमरे बारे में, का का सोचत है उल्टा सीधा। बड़ा हुकुम जनौती है, बड़ा मालकिन बनाए आई है। बरे हमारी अम्मा जिंदा तब ई हाल है, जब अम्मा तो न रह जाइए तो सोचे तोरी बिटिया का का हाल होई है। तो टेंशन न ले, अबे हम जिंदा है ना। अरे दादा, दादा, अपनी सास कइहाँ चेहरे देख के हम कांपे लागित है। का जनी इनका चेहरे कैसे बना हवै कि हम थर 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 कांपे लागित है। सारी अकड़ हमार धरी के धरी रही जाती का चेहरा वही देख के। सासू अम्मा, हम तो बिट्टी का कुछ कहबे नहीं भयन। हरामखोर, कहबे नहीं बे, तो हमारी बिटिया ऐसन शिकायत करत है, हैं? उसे काम का उम्मीद लगाए बैठी है, अब हमारी बिटिया काम करी, हैं? चार दिन बाद ही हमारी बिटिया ससुरे जाए वाली है, तो हमारी बिटिया तोहिका बनाए के लिलाई खवाई, हैं? अरे चार दिन बाद वो मेहमान बन के आई हमरे घरे लौट के, हैं? अच्छे से ओका स्वागत सम्मान करब। हाँ, हाँ, तो सासू अम्मा, बिट्टी का काहे ना स्वागत सम्मान करबै? हरामखोर कहूँ का, अबहिन तोहिका पता नहीं ना, हैं? ब्यूटी पार्लर में जाए के 4000 का फेशियल करवाइस हमारी बिटिया देखवही मइहाँ। अबहिन उनका चेहरा वेहरा खराब होइ जाए कहूँ, त शादी बियाह में दिक्कत आए। हऊ का अम्मा देख नहीं लेती, 4-4 हजार रुपया भैया से लीना है, ब्यूटी पार्लर में जाए के फेशियल महुए सीट करावा है, देखवही करवावा तो लड़िका हमका पसंद करिस। अब हम काम धंधा करी तो हमार हाथ पैर जौन गोरानी है सब करिया न पड़ जइहैं। आज के बाद इसे कान खोल के सुन लियो। हाँ, हाँ, सासू अम्मा, कान खोलिन के सुनित है। अगर तू हमरे बिटिया से बियाहे तक कुछ धंधा करवावे के जरूरत करेव, तो अपने बेटवा से कचरवाए दिया तुमका, समझ गयू? नहीं सासू अम्मा, हम काम धंधा तो कबो अढ़ौते नहीं ना, खाली बिट्टी से कहित रहे ना, जौन है कि मतलब सीख विख लिए, मान लिया ससुरे पसुरे जाए कुछ तो काली का। तुमका चिंता करे कौनो जरूरत नहीं भौजी, ठीक है, हम सब सीखी सिखाई है ना। जा, बढ़िया बढ़िया चाह बना के ला, पकौड़ी छान के ला, हमारी बिटिया के तई, हमारी तई। ठीक है सासू अम्मा। ए सासू अम्मा, बिट्टी के भैया से न बतायो, नहीं तब उनका गुस्सा जनतुआ है, तिनका शिकायत कर दिया है तो मरिहैं बहुत हमका। लेकिन दोबारा जरूरत न करे हमारी बिटिया का यहाँ कुछ कहे का, नहीं कचरवाए देब अपने बेटवा से अच्छे से तुका। चला, हमारी महतारी इतना टाइट ले लीस कि पिंटू से मिले जाबे तो दोबारा इनके हिम्मत नहीं कुछ कहे का। जनती नहीं भैया से कचरवाए दे हमार महतारी। आ जा जल्दी, खड़ी का तकत है, चाह पकौड़ी बनाए के लाओ। अरे तो बिटिया टेंशन न ले, बनाए के काहे न लाई, तोहिका अबहिन दिया तो बनाए के। उड़ लिया जतना उड़े का बिट्टी, तो ससुरियन में समझ में आई। तो टेंशन न ले, ठीक है, अब तोहिका कौनो काम धंधा का ना अढ़ाई। अरे महतरिया, जब तक तो जिंदा हमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं ना। एक उठाई हमारे नंद दीहिन भगवान, सोचा रहा बियाहे के बाद अपनी नंद के साथे ऐसा रिश्ता निभाउब, एकदम जौन है कि बहिनी बहिनिन के तरह, कि लागी ना कि हमारी नंद आए, लेकिन हमार नंद इतनी चंडालिन है कि पूछा ना। हमका तो पूरा शक है, इका कहूँ ना कहूँ चक्कर घन चक्कर जरूर है कौनो लौंडन के साथे, लेकिन कैसे कही, अगर हम बताई तो फिर हमहिन कचरी जाई। हमार मनसवा तो वही तनका है, महतारी बहिनिन का सुनत, हमार कहाँ सुनत है। मोटकी। का है, आ गया तू? ले, इमा थोड़ा गोभी का फूल है, सूखी सूखी गोझिया बनाए डाल, आ ती चाह बनाए दे। ए जी सासू अम्मा, बस चाह पकौड़ी बनवाइन है, चार ठे पकौड़ी तुम्हरे खातिन धर दीना। कहा तो वही चार ठे पकौड़ी आ जौन है कि चाह दे दे, गोझिया गोभी के काल बनाए दिया जैसे तो। हरामखोर कहूँ के, बनावे में यहाँ कस करत है। अच्छा चला गुस्सा ना, बनाए दे थे। हम दिन भर यहाँ मेहनत मजूरी करके आई थे, आ जानवरन की तरह हमका जौ मन होई जौन खिलाई, हैं? हमार जौ मन होई खाए के वा न खवाई। अच्छा ठीक है, अबे बनाए के लाई थे। मनसावा हमार वही बीत का है जगावा। ई नहीं समझत कि अबहिने तो हम चाह पकौड़ी बनावा, अब खाना चढ़ाए हैं ना, अब फिर इनका हम गोभी गोझिया बनावे बैठी। हमार तो करम किस्मत ही फूटी गए, करम किस्मत ही। का जानी मैया बापा का देख के बियाह ई घर में कर दीन ना कि हमारी बिटिया का बड़ा सुख रही। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखरे गए हो, बलम आवारा निखरे गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ चाचा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निकरे गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निकरे गए हो। सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निकरे गए हो। सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निकरे गए हो। अरे यार रीता डार्लिंग, बड़े मुश्किले मइहाँ आज आई तू हमसे मिले। का करी पिंटू, हमार भौजी ना वही दिन बात सुन लइ गए रहे, तो का थोड़ा शक होइ गा है, लेकिन कहा भैया का डेरात है, अम्मा हमार डेरवाए रहत है, हमका थोड़े डेरात है, लेकिन अम्मा का भैया का डेरात तो नहीं मुँह खोलिस ही। आ सुना पिंटू, जल्दी हमार बियाह नहीं हुआ तब तक हम मिले लई, तो बियाह होइ जाई तो हम बियाहे के बाद ही ना मिल पउबे। अरे यार, काहे ना मिली पइहौ? काहे ना मिली पइहौ? अब का हियाँ बैठी रहब अपने नैहरे? अरे ससुरे वाली होई जाबे, ससुरे चली जाबे तो कैसे मिलबे? तोसे कहेन तो रहे कि हमसे बियाह कर लियो, तो तुम्हारे घरे वाले जब नहीं तैयार रहे, जब इतना हमार तुहार गहरा रिश्ता है, 2-3 साल से बोल चाल है, मिलित जुलित है, तो आपन जौन है कि बियाह शादी कर लेतू, लेकिन तुम कहे कि हमारी अम्मा का यहाँ जौन है कि कहूँ और रिश्ता हमार बप्पा और तय करे हैं, और जौन है कि तोहरे साथे बियाह ना करिहैं, तोहार घर परिवार नहीं पसंद है, तो फिर ऐसन थोड़े बिना मतलब का मिलबे, हमहू अपने हस्बैंड वाली होई जाबे। अरे यार रीता, का बात करतू? अब जब हमारे घरे वाले राजी नहीं रहे तो कैसे बियाह कर लई? अब अम्मा बप्पा बियाह करती, अपने मन मर्जी कैसे हम कर सकित है? आखिर बियाहे शादी मइहाँ रुपया पैसा लगावे का है, तो बप्पा तो लगौती, अबहिन हम कौन कमाई धमाई तौन बियाह अपने आप कर लई तो। लेकिन यार तुमका हम सही बताई, तुमका हम दिल जान से चाहित है, और जौन है कि बियाहे के बाद मिलब मिलावब ना बंद करियो। अरे यार पिंटू, कैसी बात करत हो तुम? बियाहे के बाद हम अपने ससुरे वाली होई जाबे कि तुमसे हम मिले आवा करबे हियाँ? तुमसे कहा रहे तो जब तुम बियाह नहीं कर सकते तो मिलिन के कौन फायदा तुमसे? अरे यार, तुम्हरी खातिर हमार जान हाजिर है, बताओ हम का करी? अब बियाह नहीं करबा, हमारी बाप महतारी मिनहा कर दिहिन, वी कहूँ अंते तय करे हमार रिश्ता, जैसे तोहार रिश्ता अंते तय है। हमार रिश्ता अंते तय भवा जब हम हाँ करेन, जब तुम मिनहा कर दियो तब, नहीं तो हम हाँ ना करित। हमका तोहरेन साथे बियाह करे के रहा, लेकिन अब हम ना मिल पउबे, समझ गयो? बस बियाहे तक का है। हमरी खातिन कहा तो जान हाजिर है, जब जाने हाजिर है तो बियाह काहे नहीं करे हमें साथे? आए, जब हमसे इतने प्यार करत हो तो बियाह करे के चाहत रही ना तुमका। अरे यार, इसे का बताई हम। अच्छा डार्लिंग, जौन पैसा वैसा मंगाएन है, लेके आए कि नहीं लेके आए? हाँ, पैसा लेके आएन है, लियो, ले लियो। अरे वाह, काम बनि गा। अब जब तक हम जौन है कि 2-3 सालन से इससे पैसा नोची तो बहाने से बियाह होइ जाई, ससुरे चली जाई तो इससे पैसा कौनी तना हम ऐंठब। हम अपनी अम्मा से बहुत बहाना करके मांगा है पैसा, तब लेके आएन खरीदारी करे खातिर। हाँ यार रीता, जौन है थोड़ा बहुत जरूरत पे हेल्प कर देतू है। अब का बताई, अब कमाई धमाई तो हम सब जतना एक एक पाई तुमसे लीना सब ब्याज समेत अदा कर दियाब। अरे नाही, इतने दिन से हमार तुम्हार यारी दोस्ती है, पैसा थोड़े अदा करे की जरूरत तुमका। चलो अच्छा, अब हमका चले दिया जानियो, नहीं तो हमार भौजी जान जाई सक्कान ऐसा नहीं है। चलो ठीक है रीता फिर। अरे वाह, गड्डी गड्डी रुपया तो खूब रितिया खैर खवाइसी हमका दिहिसी, लेकिन टेंशन मा है न कि ससुरिये चली जाई तो हम का करबै, खर्चा पानी निखरा करत रहा इसे, और इससे प्यार व्यार को करत है। यही खातिर तो ससुरिया से हम बियाह नहीं करा। कौनो न कौनो दिमाग तो हमका लगवाइन का परी, न हुए तो बियाहे का गहना जेवर तो बनते होइहैं, वह धीरे से हमरे लग का खसकाई दियाते तो हम तो माला माल होइ जाइत, कमाए धमाए कौनो जरूरत ही न रहते, आराम से बैठ के खाइत। अबे तो हमरे झांसे में हइये बियाहे तक का। चला अब हमहू चली अपने जेबे खर्चा उड़ाई चले थोड़े दिन, अबे थोड़े दिन भर का पैसा तो मिलिन गए। ई का जानी हमरे अलमारी मइहाँ दो तीन गड्डी नोटे धरी रही। रितिया के बियाहे का तैयारी का, ई पैसा का होई गे दादा, पैसा तो मिलती नहीं ददाई। अब का होई भगवान, हम तो चीज बत्त लिए खातिर न तनी नोटे धरे रहेन, और रितिया से कहबो भवा रहे कि जौन है कि खाली 1000 रुपया ले ले अपना कपड़ा लत्तन खातिर। ई घर मा कौन चोर आए गए हैं, कौनो कैतिस तो हमार दुआर मुहार खुला नहीं रहत है, आ चौबीसों घंटा हमार पतोहिया घर मा रहत है, तो ई जौन है कि पैसवा हमरी अलमारी से कैसे उठी गे? पता करे का परी। अगर हमार पिंटू हमसे शादी कर लेती तो दूसरी जगह बियाह काहे करे के पड़ते हमका? लेकिन हम बहुत चाहित मानित जानित रहन, लेकिन इनके घरे वाले हमका ठुकराए दिहिन। अतने दिन ले हमार पिंटू का रिश्ता बदा रहा है। खूब तो जौन है कि अपने पिंटू का साथ दीना है, लेकिन अब ससुरे चली जाबे तो ना दे पउबे। लेकिन हम दिल जान से बहुत चाहित अपने पिंटू का। बिटिया। हाँ अम्मा, का है? ए बिटिया रितिया, तोहसे कहा रहे कि 1000 रुपया लइ लिहे, बाकी तो सब धरिन रहे दुई गड्डी रुपया नोटे नोटे, तो उमा के पैसा कहाँ चले गए अलमारी मा के? अरे दादा रे दादा, अम्मा का जो कहूँ शक होइगा कि हम अपने बॉयफ्रेंड का यहाँ दे आए ना, तब का होई? झूठ बोले के परी ददाई, हम थोड़े जानित है। ई का कहत है अम्मा? हम तो खाली हजारे रुपया लई गए ना अपने का सूट सलवार सियावे के लिए खातिर। ई पैसा कैसे गायब होई गए अम्मा? पता नहीं बिटिया, हुए ना हुए, केहू दूसर का तो जरूरे काम आए, अपने घरे आखिर को आवत जात है, हैं? चौबीसों घंटा त पतोहिया घर मा रहत है। एक्कै मुहार हमरे घर के, को आई गवा, को खाई ली ना पैसा। ए अम्मा, बुरा न माना त कही, का भौजी नहीं लइ सकती हैं? केउ जानत है? हाँ, तो बिटिया ठीक ही कहत, का पता मोटकिन लइ लीस होए भल भल बियाह का तैयारी मइहाँ, जौन है कि कपड़ा लत्ता खरीदे खातिर, सोचत होई मंगबे त दियाहै ना। ए अम्मा, बोला भौजी के ही लग गए पूछाओ। हमका तो पूरा पूरा शक है कि भौजी के अलावा केहू दूसर ना लई हियाँ। पतोहिया, पतोहिया रे। का है सासू अम्मा? हियाँ, हियाँ निकर के भीतरे से, तो तोइका हम बताई। पक्का यह लीस होए भौजी ने। पैसा वैसा रुपया पैसा तो भैया इस साइड दिया तो नहीं ना। हमरे बियाह के तैयारी में यहाँ एक एक जोर जोर रखा थी। अरे का कुछ लिए का जरूरत ही भय होई तो चोरा लीस होई। हम ताला चाबी नहीं अपने अलमारी में कबो लगाए के रखी थे। सोची चलो हियाँ को हइये है, अपने घर भरिन तो है। ई के ऊपर, हरामखोर के ऊपर हमका विश्वास रहा। का है सासू अम्मा? सासू अम्मा के नानी, ई बताओ हमका पहिले, हमरे अलमारी का रुपया कहाँ उड़ी गे? कौन रुपया सासू अम्मा, कैसे रुपया? ई बता, हमार रुपया चोराए है? ए भौजी, झूठ बोले कौनो जरूरत नहीं, सच्चाई बताई दियो, सच्चाई सबके सामने आइ गई। ई का कहा तू बिट्टी? ए सासू अम्मा, हम रुपया का करबै? हमरे ऊपर तुमका विश्वास नहीं ना? हैं? आज अतने साल बियाहे का होई गई, हम कबई एक नवा एक रुपया नहीं जानित है। अब बिना जौन है कि तोहरे दिहे, अब बिना अपने हस्बैंड के दिहे, एक रुपया हम नहीं लेत है। चाहे हमरे पास धोती साड़ी रहे और चाहे न रहे, चाहे हम अपने नैहरे मांगी लई अपने अम्मा हुनसे, भौजी हुनसे, चाहे पुरान दुरान हमका पहिरे के पड़े, लेकिन रुपया हम कबो नहीं चोराएन। ई संस्कार हमरे मैया बापा नहीं सिखाइन सासू अम्मा हो। हाँ, कहि का मैया बापा संस्कार सिखाइन, कोई का नहीं सिखाइन, उ तो तोहार सकल ही बतावत है। ए नंदा रानी, काहे झूठी पर झूठी बोले जातू है? पैसा हम का करबै? अब करबो करब तो शॉपिंग वॉपिंग करबै, मान लिया चीज बत्ता लियाबै त पता ना चली, हम का करबै पैसा? ए अम्मा, पैसा का करा जात, का बताई दियो। भौजी के यहाँ नहीं पता पैसा का करा जात है, कतनी भोली बनत है री अम्मा, अपन पीछा जान छुड़ावे खातिर कतनी भोली बनत है। नहीं सासू अम्मा, चाहे जइके कहिए जइके कसम खाई लेब, पैसा हम नहीं लीना। तो पैसा होई का आगे? तू तो रातों दिन घर मा रहत ही, अब ई घर मा केहू आवत नहीं ना, घर छोड़ी दूसर जौन है दुआर मुहार नहीं, एक्कै दुआर मुहार है, तो होई का आगे? तोरे अलावा को रहत ही घर मा? औ का अम्मा, इनके अलावा को रहत है? भीतर से बाहर उठौना धरौना इन्हीं सब करती भौजी। औ हम तो दुआरे दुआर रखाई था बैठ के, कौनो कामो नहीं करी था। काम तो यही धरना उठौना सब, झाड़ू बहारू सबके कमरन में सब कुछ यही करा करती, तो इनके अलावा को लई लई? हम कही तो पतोहिया सच्चाई बताई दे, पैसा लिहे हुए तो बताई दे, अब गलीमत ही है, नहीं तो अपने बेटवा के बतौबे ना तो तोइका लतियइहैं अच्छे से। ए सासू अम्मा बिट्टी, का कहत तू मंचे, अतने दिन से रही साथे, विश्वास नहीं न हमरे ऊपर तुमका पंचन का? घरा दुआरा, झाड़ू बहारू, भीतरे बहरे, चाहे जौन हम सब करी, पूरी जिम्मेदारी हमहिन संभारी थे। मानित कि घर के अंदर से बाहर तक का जिम्मेदारी हम संभारित, लेकिन कबो एक चीज बत नहीं उठावा, कबो ऐसी से वैसी कुछ नहीं हुए दीना है, और न तो हम कबो कहू का पैसा कौड़ी लीना है। जहिके कहिया जहिके, जहाँ कहिया जहाँ कसम खाए तैयार है ना। ता फिर का होई गे, देवाला ली लीहिन पैसा? हम तो कही तो अम्मा भैया का बला, भैया का बला, जब भैया लतियइहैं ना तो इके समझ में आई भौजी के। अम्मा जाई जब भैया कुटिहैं अच्छे से तो। हम तो पैसा दया न उनका पिंटू कहिहैं, वैसे हमरे हाथे में नहीं तो हम तो वैसे ना पकड़ी जाब। हे सासू अम्मा, चाहे तुम जहिका बोलाई लियो, हम जब नहीं लीना तो नहीं लीना। हमरे ऊपर का झूठी का आरोप न लगावत जाओ। देख लिहे अम्मा, हम जाए जाए अपन धंधा करे। देख लिहे अम्मा, कहीं भी चली गई जू चोरवाई के। हे बिटिया, एक बात कही, पतोहिया के ऊपर शक तो हमहू का नहीं ना, चाहे जस हुए, चाहे जस हुए, लेकिन ईमानदारी तो के अंदर कूटी कूटी भारी है। भले ही जौन है कि तोइका काम धंधा कढ़ावत हुए, चाहे जौन कहत हुए, लेकिन पैसा कौड़ी तो आज तक का ही नहीं, एक रुपया अहरा पर से नहीं उठाइसी। टाफी बिस्कुट कंपड़ कबो कौनो लड़का चीज बत्ता नहीं मंगावत, तो हम कैसे यकीन मानी कि पैसा ई लिहिसी? अरे अम्मा, अब का बताई, पैसा नहीं लिहिसी तो कौन ले ले फिर? हैं? हमरे ऊपर तो कहूँ नहीं सक्का, तू हम तोहार बिटिया ही न। अम्मा हो, जस संस्कार दिखाए, जस संस्कार बताए, वही संस्कार पर हम चली, तो तोहार खून मासा ही न। हमरे ऊपर न सक्का आयो। अरे नहीं बिटिया, तोहरे ऊपर काहे शक होबे, तो हमारी बिटिया आए, लेकिन फिर वही पैसवा होई का गए? हम कही थे कि भौजिन लिहिसी, आ तो मनते ही नहीं तो का बताई। जब भैया का बता तो भैया कूटई तो समझ में आवई। चलो अच्छा ठीक, आवे दे संझक तोरे भैया का, उसे पूछी का पता उ तो नहीं लिहिस कौनो कामे खातिर। एक बार हम और इले मारे में देखी आई। चलो, अतनी लड़ाई दंगा करवाए के छुट्टी पाई गए ना, अब हमरे ऊपर सारे हमार महतारी सक्काई। हुए ना हुए, यही बिट्टी लिहिनी पैसा, हमका पूरा यकीन है। लेकिन कही तो दादा, हम कैसे कही, केउ हमरे बात पर विश्वास करी? आ देखेन नहीं, कौनो सबूत नहीं, जब तक सबूत नहीं कैसे हम बताई? ई बिट्टी जौन न करवावे घर मा, घर फोरवावे में लागी रहती। नहीं ज्यादा बोली तो मारब खाई हम। कुछ कहे कहू की जरूरत नहीं न, जेकौ जस करी खुदे आगे भुगत जाई। बस सबर कर रहे न हमहू, जय दिन है चार दिन, जब तक बियाह शादी नहीं हुई रहा, हमहू जौन है कि सबूरी संतोष कर लई, बियाह होइ जाए खुदे भुगतिहैं अपने ससुरे जाए के। जल्दी जल्दी पछोर लई, जाई हमहू गोबर पानी अपन करि आई। पतोहिया तो नहीं लई सकत, हमका इके ऊपर पूरा भरोसा भले या, जौन है पूरा काम धंधा घर का, घर गृहस्थी संभारत है, इतना नीचता नहीं कर सकत या। आखिर गए तो गए कहाँ का पैसा? पतोहिया! ए सासू अम्मा, हम पर यकीन करा, हम पैसा कौड़ी नहीं लीना है। हाँ, हाँ, ठीक है नानी, तोहरे ऊपर पूरा भरोसा है, हम कहाँ कहित कि तोय लिहे, लेकिन तोहिका कहू के ऊपर शक है? तब कैसे कही, इनके बिटिये के ऊपर हमका शक है। अब सासू अम्मा, अब हम कही का कही, को घर मा रहत है। चलो ठीक, अपन काम धंधा करत जाओ। कौनो सबूत हुए तो कहबो करी, अब ऐसे कहबे ती मनिहैं? अब आज हमार बिटिया रितिया कहाँ का चली गई? का पता सखिया सहेलिन से मिले गए हुए। होइहैं मिल लिए दिया, चार दिन बिचारी का बियाह ही का रहि गए, मिल जुल लिए दिया। का का तैयारी होइ गई बेटवा? ए अम्मा, सब तैयारी होइ गई है। आ सोने का सामान, आ सोने का बेसर कहे रहे, आ सोने का जौन है टपाई, उ दोनों चीज बनवावे का यहाँ सोनार का दया ना, डिजाइन जौन बताए रहे। ठीक है बेटवा, अब जनता है बेटवा तोरे अकेली बहिनी, अब सोचित कि घर मा पहिने का यहाँ सोने का टपाई, अब बेसर तो नैहरे जाता ही है, अपन दुई सामान हम दइ दिया बे, तोरी मौसी वौसी हैं, तोरी बुआ उआ सब दइ दिया है एक एक सामान, बाकी ससुरे से आई जाई। हे बेटवा, कहित रहन कि एलमारी में हमरे पैसा वैसा रखे रहे, लिहे उहे तो नहीं ना? नाही अम्मा, हम पैसा वैसा का करबै, हम तो खुदे अपने जहाँ काम धंधा करित है, उहे मालिक से पैसा वैसा खुदे मांग के सब काम धंधा चलाए रहे ना। काहे, का होइगा अम्मा? ए भैया, अम्मा कहाँ बतइहैं? अम्मा तो भौजी का बचावे में लागी हैं। का कहत रे बहिनीवा? हाँ भैया, अम्मा का जौन है दुइ गड्डी नोटे रही, हेराई गई। अरे ना बता नानी, कौनो जरूरी है? हैं? घर मा जस चलत है चले दिया, बियाह के तैयारी मा यहाँ लागे सब कहू कि हुआँ फालतू का परपंच। का होइगा अम्मा? ए भैया, ई का बतइहैं? भीतरे से बाहर तक का ई घर मा तोहिन बताओ को रहत है? भौजिन तो रहत है, भौजिन के अलावा को लइ लई आखिर ई पैसा? घर मा पैसा हेराइ गया, कोई बतावा नहीं चाहत है। कहाँ गए मोटकी? वे बोलाई तो ई कहाँ मत देखो। मोटकी, मोटकी रे। अम्मा जाई, थोड़ा कुटौआ मिल जाई भौजी का। बहुत जासूसी जौन चढ़ी रहत है ना, जासूसी इनके सारी निकल जाई। भौजी, अउ काहे बताई दिहा, वही लतियौबो करी वही का। फालतू का इहाँ घर मा हंगामा होई, डरामा और ऊपर से होई। टोला मोहल्ला देखी, अबहिन इहाँ बियाहे के तैयारी में सब व्यस्त हैं, आ तू अउ डरामा करवाओ, तू इहाँ हेराई गे रहा तो हेराई गे रहा। ए अम्मा, तू चुप्पे रहा। अरे भौजिन लिहिन, हमका पूरा यकीन है, पक्का यकीन है। हमका पतोहिया के ऊपर विश्वास नहीं कि वो पैसा लई। हाँ जी, का आए? ई बता, तो पैसा चोराए है अम्मा के? का सासू अम्मा, तुमका अब यकीन नहीं भवा? हम कहा रहे तुमसे कि जहिके कहिया जहिके कसम हम खाए तैयार हैं, लेकिन हम पैसा नहीं लीना। आ तुम कहियो के आई रहे कि हमका तोहरे ऊपर भरोसा है, तो नहीं लिहिस होई। ए भौजी, अम्मा का भरोसा है, लेकिन हमका भरोसा नहीं ना। पैसा तोहिन लिहो। कौन सबूत है तोहरे पास कि हम पैसा लीना? बता हमका। ऐसे कैसे तुम हमका अतना बड़ा लांछन लगाए सकत हो? देख मोटकी, अबहिन हम तोहका लतियावे लागब। पैसा लिया हुआ तो चुप्पे लाए के अम्मा का दई दे। बियाहे का तैयारी का पैसा धारी है। आ जौन है कि चीज बतलावे का यहाँ सब घर मा परा है। ए जी, तुमका भरोसा नहीं हमरे ऊपर? इतना बड़ा लांछन लगावे से पहिले एक बार सोच लियो। हम आज तक का तोहरे जेबे से बिना तोहरे परमिशन के पैसा नहीं निकालित, कपड़ा धोइत है, चाहे भले नोटे वही में गली जाए, चाहे हम ऐसन तारे पर रस्सी पर फैलाए दई नोटे गल जाए, लेकिन हम तोहरे जब जेबे से 1 रुपया आज तक का नहीं निकालित है, तो भला सासू अम्मा का अलमारी से कैसे निकाल ले अब? यह तो बात अम्मा सही कहत है। रोज रोज हमरे जेबे में पैसा परे रहत है, धोए डारत है, लेकिन कबो हाथ डाल के निखारत नहीं ना, तो हम कैसे मान ले कि तोहार पैसा लिहिस होई? अब कहू का हमरे बाते पे यकीन नहीं ना? ए बेटवा, रह दे, छोड़, हेराए गे तो हेराए गे। हमहू कहिया पतोहिया के ऊपर यकीन नहीं कि पैसा दिहिस होई। अहरा मोहरा पहिया पैसा ऐसन डार दे छुट्टा छट्टी तो ई कबो उठावत नहीं ना। मर जाओ कि टोला मोहल्ला वाले लड़िकन से कबो टाफी बिस्किट नमकीन मंगाए के खाए लिए, तो ई कैसे लिहिस होई? हमरे बात पर सबका यकीन नहीं ना, एक दिन पछतइहो। अम्मा री, लेकिन ई पैसा गए तो गए कहाँ का? आखिर को लइ ली ना फिरी? ए बेटवा, तो बियाहे का तैयारी का अपन शुरू करो, ई सब पता लगाओ हमार काम आए। जौने दिन केहू पकड़ मा आइगा हमरे हाथे में, फिर हम छोड़ब ना। तो टेंशन ना ले मोटकी, तोरे ऊपर हमका पूरा भरोसा। जा अपन काम करो जाए। ए जी, thank you. कम से कम आज तक का काहे पर विश्वास नहीं करियो, लेकिन पैसा कौड़ी के मामले में तो विश्वास करियो हमरे ऊपर। हाँ, हाँ, पैसा कौड़ी के मामले में हमका विश्वास है तोहरे ऊपर, जा। अगर मनसवा एक छोटा सा विश्वास कर लिए तो कतना नीक लागत है बहिनी, लेकिन अब हम नंदियौ का भंडा फोरि के रहब। अबे तक का हम चुप बैठी रहेन। अब सासू अम्मा का यकीन थोड़ा थोड़ा हमरे ऊपर है, इतना तो विश्वास है ये कि हम ऐसा काम नहीं कर सकित है। आ हमरे आदमी पर हमका भरोसा है। अब बस बहुत होइगा नंदियौ, अब तोहार अब जौन है दिन खत्म। हेलो, हेलो, हाँ पिंटू, कहाँ हो? हम तुमसे मिले आए गए न। बस आज, काल हमार बारात आवे वाली, आज एक दिन मिल लियो बस। अरे डार्लिंग, तुम फोन रखो, हम तुम्हारे बस दुई कदम पर दूरी पर हन। तुम ई बताओ पहले, पैसा लाई कि नहीं लाई? बस यार, आज आखिरी बार और हेल्प कर दियो हमारी, बहुत जरूरत है हमका, बहुत इमरजेंसी है। अरे पिंटू, हम पैसा वैसा नहीं लान, लेकिन हमार गहना जेवर बियाहे का बनवाइन हमार भैया, जौन है हमार अम्मा होरी, वही का हम ले आना, बेच बिकिन के लिए अपन काम चलाओ। बस फोन रखो, हम आए गए। चलो, आखिरी बार अपने लभर के, अपने बॉयफ्रेंड के मदद यहू कर दई, कम से कम हमार नाम तो याद रखिहैं। का करी, हमसे रहा नहीं जात, हमार अतना प्यार करत है, अतना हमारे दिल में बसी है कि चुराए चुराए हम दई दई थे, इतना जौन है कि प्रेम करी थे उनसे। डार्लिंग यार, कौनी तना हम छुपते छुपाए आए न, हमका वही जौन गहना जेवर लाई हो, हमका चुप्पे दई दियो जल्दी से, और हमका बहुत जरूरत ही है। अच्छा बताए रहे पतोहिया, एकदम सही बताए। अगर आज तोहरे बाते पर हम विश्वास न करित, तो इका हम रंगे हाथ पकड़ी न पाइत। हे सासू अम्मा, जल्दी पकड़ो, नहीं अबहिन जौन गहना जेवर बिट्टी उठाए के लाई, सब दई दिया है लौंडवा। ई लौंडवा चूसे खाए में लाग है, अब बिट्टी वही के प्यार में यहाँ अंधरियानी, अंधरियानी। ला यार, जल्दी लाओ, अब हमारे पास टाइम नहीं, हम जल्दी से जाई। आज आखिरी हमार तोहार मुलाकात ही रही, कल तो तोहार बारात आवे वाली है। दहिजरो के नाती, हमरे बिट्टी का यहाँ फंसाए के आ चूसम चूस लगाया है, आ हियाँ हम फंसे हन बीच में यहाँ हम। अरे दादा, दादा, ई का होई गवा है, पिंटू? ई को आही, तोहरी भौजी आही का? हाँ, भौजी आही। भौजी कैसे पता लाग गई? भौजी का कैसे पता लाग गई? भौजी का सब पता रही है। भौजी मारे डरन के खाली बताए नहीं पावत रही। काल से जब से हम पैसन पर विश्वास करेन कि हमार पतोहिया भी तो नहीं कर सकत, तब से ओकर थोड़ा हिम्मत बंधी बतावे का। तुम्हारी करतूत नानी। अरे अम्मा, तुमहू आई गई का हियाँ? ए अम्मा, हम ये सब कुछ नहीं करा। हे सासू अम्मा, बिट्टी के ना मारे, लौंडवा का मार, लौंडवा का। नहीं, नहीं पतोहिया, तोहका बचावे के जरूरत नहीं, आज का हम बिट्टिन का प्रसाद दे दई। लानत है हमारे खून में यहाँ कि ई बीत के परवरिश भई, ई बीत के संस्कार मिले। हम तो सोचित रहन कि बहुत अच्छे संस्कार हम दे पावा। ए अम्मा, ई का करत है? मार दिया, आँख वाँख फूटी जाई, काले में बारात आवे का है। नानी नहीं के बारात आई तो ओका हम देख लियाब। ब्यूटी पार्लर में जाए के आ तोहार आँख वाँख हम सब सही करवाए दियाब, लेकिन अबहिन तोहका हम प्रसाद दे दे पहले। अरे राम हो राम, पिंटू तोहरे चक्कर में हम मारी गए ना। अरे माता जी, अब ना मारो। दहिजरऊ का नाती, ना मारे, हमारी नंद से पैसा चूसे को बैठे हैं, हैं? आ तू नानी, अपनी भौजी के ऊपर आरोप लगान तुमका शर्म नहीं आई, हैं? खुद हियाँ गलत काम कई रही हो, पैसा लाए लाए चोराए चोराए, ई लौंडवा का जौन है जेब भर रही हो, अब इल्जाम लगाए रहे अपनी भौजाई के ऊपर। हे अम्मा, अब न मारिस, तोहरे हाथ जोड़ी था अम्मा रे, काली हमारी बारात आवे वाली है अम्मा। जब यह सब तुमका करम करे के रहा नानी, तब बियाह काहे खातिर तय करवाए रहा दूसरे से? यही से न कर लिया तो मर जातू जाए लइके ही का? हे अम्मा, ई करबे नहीं भाई पिंटू। छोड़ दे, है झगड़ा नहीं बहन, तोहका हम बताई था। है झगड़ा हो, हमारे बिटिया को उल्लू बनाया है, हैं? जब तुहार इतना पैसा ईठे है, तब बियाह करे के राजी नहीं तुहारी हिम्मत ही परी। ए बूढ़ा, तोहरी बिटिया में ऐसा है का तो तोहरी बिटिया से हम बियाह करित आए? अरे हमरे खातिन हमारी महतारी बाप इंदापारी ढूंढे हैं, उ तो खाली पैसा चूसे खातिन तोहरी बिटिया से हम संपर्क में रहे ना। ई का कहा था पिंटू? तू हमसे प्यार नहीं करत हो? प्यार नहीं तो तुमसे हम सब करित है, प्यार करित होई तो बियाह न कर लेइत। हैजा कटाऊ, अतने दिन से हमका बेवकूफ समझे रहे हो और तुमका तो हमार थप्पड़ थप्पड़ बजाई थे। कहाँ का भागत रही जा? ए भौजी, अम्मा, हमका माफ कर दिया। ए भौजी, अतना बड़ा इल्जाम लगान चोरी का, हमहिन चोरी करके का हैजा गाड़ी का पैसा देता रहन, इके प्यार में अंधरियाए गा ना अंधरियाए पिंटुआ का। ए भौजी, हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो, चाहे जैसे हम तोहरी नंदा आही ना। हमहू यही के प्यार में यहाँ अंधरियाए गा ना, कहत नहीं ज्यादा बिटियन के खोपड़ी पर ना चढ़ावे के चाहिए, इतना अंधरियाए का ना चाहिए। रहे दे नंदरानी, माफी ना मांगो। नहीं भौजी, हम गलती तो करबे भये ना। ई हैजा गाड़ा हमार जिंदगी बर्बाद कर दिहिसी। आ जौन हमसे का का करवाइसी, अपने प्यार के जाल में फंसाई के चोरी चकारी सब करे बैठे नी का हैजा गाड़े का प्यार के चक्कर में। हम नहीं जानित रहनी कि खाली पैसा चूसत हमसे। ए नंदरानी, बहुत आजकल कम बहुत जेनुइन लड़का मिलत है, लड़की मिलती कि सच्चा प्यार करे, बहुत कमै होत ही बीते। लेकिन आज तुमका सही गलत का सब समझ में आई गवा बियाहे से पहिले, यह ठीक है, नहीं तो यह चीजें बियाहे के बाद ही करतू तो कल का नंदोई जी का कहती, अबे तो गनीमत रही कि बियाहे के पहिले आज सब सुलझ गवा मैटर। तोहरी आँखी खुली गई, नहीं बियाहे के बाद फिर मिलतू जुलतू, नंदोई का पता चलते तो रिश्ता ना खराब होते। हाँ भौजी, सही कहतू है, कम से कम असलियत कही कि पिंटुआ का पता तो चलिगा, नहीं तो बियाहे के बाद ही कोशिश करित, इका हम भुलाए नहीं पाइत रहेन। अरे हैजा गाड़ा, ई सही में तोहसे प्रेम करत होते तो बियाहे का प्रस्ताव लइके हमरे घरे ना उते। सही कहतू अम्मा, ई तो हैजा गाड़ा कहत रहा कि हमारी अम्मा अब बप्पा मिनहा कर दिहिन, वी कहूँ अंते लड़की देखे, उनका पसंद नहीं तुम्हार परिवार। लेकिन हम नहीं जानित रहन कि हैजा गाड़ा यह सब कहानी गढ़े है। चलो बिट्टी घरे चलो, देर आए दुरुस्त आए। देखे बहिनी होरी, यही तना बहिनी होरी, बिटिया बहिनी फंसी जाती हैं गलत प्रेम प्यार मइहाँ। अब न जाने का का करी बैठती, जौन ना करे के चाही, चोरी चकारी, बेईमानी, सब कुछ। आपन गलत चोरी चकारी के इल्जाम अपने भौजाई के ऊपर डार दिहिनी। ना समझदारी करिन, कितना मतलब कुछ एक इंसान के पीछे, झूठा प्रेम के पीछे कितना गलत करी बैठी। बाकी आप लोगन का बहिनी होरी ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर ले, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर लिखो। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।